अच्छा बाऊ, ई कहिया बियाई? पेटवा दबा दे, अब्बा बियाई जाए जवन है। ये क्या आपको फोड़ देता का है ससुर? चुप रह, हमार बाबू बहुत सही बात है। का जनी केतना गर्मी बाटे, पता न कहिया गर्मी जाई, जीव उबियाइ के बाटे गर्मी से। पता न कहाँ एक जने गा बाटेन, इनकर तो दुपहरिया भर पता ही ना रहत, हरदम घूमत रही हैं। कबे से मोबाइल देखत है, लाइटियो ना आवत है, कट पिट लगाए बाटे। जाई पानी लियाई, तनी पी लेई। अब रहे दी मोबाइल देखे के, पियास लागो, पहले पानी लियाई। हम तो तर गइनी हो, सुनर बर पइनी हो, अपना राजाऊ के प्यार में सवर गइनी हो। गर्मिया में पनियो छोड़ देत है, जरी जाए छोड़े रहा ठंडा। पेरौधा जाही, पेरौधा। देखी के बान्हत है तोहे सबके। हमहू बान्हब ओन्हब ना, अपना नदी गाड़ू खाए लेइहैं एक थरिये, दिन भर घूमिहैं, दिन भर। अक्खी दुपहरिया पता ना रहत नदी गाड़े के। जाए दा अपन, बान्हे चाहे ऊपर पड़िए, तू सब खूंटा उटा उपार ला, उपार के लेके जा। खेत खेतन चरा, हमहू बान्हब ओन्हब ना। वैसे भी हम नैहरे में कुल ना करे बाटी। तो अपन पियब खाब, आराम से अंदर रहब, अइहें अपन बनिहें। आहि ला देखा। बढ़िया वह पेरौधत बा, हरामखोर गुरगो ना लगाए, 4 बजिए। ये ओनहु रजवाड़े के बिटिये बहिन, चली देखी तो। जाए के नामे ना लेत हो, पता न कब घमवा जाई। अरे, तो ये का करत हई? बैठी रहे, लाइट कट 5 बजिए, तोरे कुछ समझ उमझ में आवत है कि ना? का करी तब, 5 बज गई। गोरू चउआ लगावे को तोरे कुछ समझ उमझ में आवत है? अपना तो घूमत है कब से, हम चली गोरू चउआ बानी। चार दाएं थूरे होती। तो चार दाएं संती, एक दाएं खाए के बाटा। एक दाएं खाए के है, तोरी तरह चार दाएं हुरित ना है ना। चार दाएं संती, एक दाएं खाए बाटा ना। बोला जिन फालतू। समझ उमझ में ना आवत, गोरू चउआ लगाई देवे के चाही। हम गोरू चउआ ना जब ना दे फादे लगावे, हम ई कुल करे बिदा आए का? का करे आए हऊ? तोहे देखे आए रहे। जानत होई तू ऐसन है ना, ई बियाहवे ना करित हम। मंडपवे में से कूद के चली अरे गई। ना आए रही हो तू, बिल्कुल सुकून रहा हो, तू तो राजा के बिटिया हऊ ने। तब का राजा के बिटिया था ये है, हमार बाऊ कुछ करावत ना रहन हमसे। जा, बान्हा, हम बान्हे ना जाबे। वो तो बनबे करब हम। हाँ, जा बान्हा। अरे यार, का रही तुम रोज फाइन आते यार। अरे राजू, 5 बजिए, समझ में उमझ में कुछ आवत हुए, इनके मूड़ खोल के दुआरे बैठी हैं। हाँ। गोरू चउआ ना लगाए पावत हैं। ये बात सही कहत है। जात अब देखा, इतना बड़ा घुघुट काढ़ ले। जात रहो, जब काम धाम ना करें तो का करबे? चलो मल्ली, चलो मल्ली चलबा? मल्ली चलबे करब, मूड खराब बा राजू। हाँ, चल आज खेले रही थे। हाँ, चला। हाँ। तनकी रुका, गोरू चउआ बान्हे का हुए, तनी भैंसिया बांध ले। बांध तो फटाक से। जा पी के आइबा ना, तहार संती खाना ना बनाए। का हो मंगरू, अब का करबा? भागल पगहा तोड़ भैंसिया रोकत बाटे, कैसे धरबा? का हो मंगरू, अब का करबा? खराब कर दे। एकदम मूड खराब कर धई दे। बाबू मार फोन कर देन का? छोड़ा। हेलो। हाँ, हाँ, बिटिया। पा लगी बाऊ। खुश रहा। और? ठीक बा। तू कैसे हया? हम तो बहुत बेकार होइ गए ई जवन। का भय बाऊ? का बा? कुल जवन ठीक से जवन कुल्ला ना होत बा। अच्छा, कुल छोड़ा बाऊ, दवाई वाई अपने के लइ ला। और ई बतावा, हमार माई कैसे बाटे? माई तो आज बेकार होइ चुकी बा, उहो जवन है। का भा? अरे हमार उतरत ना हो, बिस्तरे पे जौन लीप लाप ना आवत भाई, का बताई जौन है। छेड़ी गाभिन भाई, मार मना का त लिया जाई, पहुँचाए दे छेड़िया जौन लई जा जौन हो, कुछ पैसा वैसा मिल जाई, के करी धरी जौन है। अच्छा ठीक बा बाऊ, लेहे आवा छेड़िए पहुँचाए दा। माई बेचारी तनी ढंग से दवाई वाई ले ले, का करी, हमहू आए ना सकित ना, चली आई कुछ दिन बिदा। बाऊ, तब बकरिया लेके आवत है? हाँ, अब आइत है 1 घंटा में जौन है, तनी बुढ़िया के साफ सूफ कई दे, एकदम लीप ऊप नाय बा जौन है। अच्छा ठीक बा, माई के ढंग से तनी दवाई ले ला और अपनो के ले ला। इतना परेशान होई के बाटा, का करी, हमहू परेशान है, नाहीं तो आई जाइत नहीं है रे, एक आध दुई दिन बिदा। अच्छा लेके आवा बकरिया, हम चलत है काम करे तनी ना। ठीक है। ठीक बा, आवा। आवा, आवा। अरे बाबू, आई गया? आई गए। खुश रहा, खुश रहा। कब्बे से अगोरत है हम, कहे बाबू हमार कब्बे निकला है, नहाए ना रहे तो। परेशान कहीं ना है, जानू। ये बा छेड़िया? हाँ, यही बा। जवान एकदम परेशान कई धई देत रस्ते में। हाँ? अला, ला, ये ने बाना। हाथ बा। ई बांध द कपरवे पे। अब छोड़ दे चरी। इतना बड़ा हमरे खेत हउए, घर दुआर बाटे, घूमी ही चरी, खाई, पड़ी रही। अच्छा बाऊ, ई कहिया बियाई? पेटवा दबा दे, अब्बा बियाई है जवन है। ई का बोलत ह बाऊ? तबो बतावा, कब तक बियाई? कब तक बियाई? मजाक करत है। बियाई 2 महीना बाद रे। अच्छा। बाबू, पाँव लागे। खुश रहा, खुश रहा, एकदम राजू। अरे, ई कहाँ से बकरी आई है? दूसरे के बाने है का? दूसरे के ना बाने है हो, हमार बाऊ लिया है, नहीं घरे के हमरे बकरी बाटे। अरे, इनसे ये दू ठो गोरू खियाई ना जात है, जौन 5 लीटर दूध देथिन, एक ठेन बकरी औरो पाल लायन। सुना, 5 लीटर दूध एक दाम में एक के पाव निकाली। हम जानत हई कितना एक के पाव में निकाली। तू चुप रहा। एक जगह कोई तो डलावइये ना होत, 5 लीटर। हम एके रोज चराइब अपने साथे साथे, लिया जाब। हाँ ही। घुमाइब टहराइब। अब ये क्या आपको फोड़ देता का है ससुर? बकचोद है का? चुप रहा, हमार बाबू बहुत सही बात है। हौकत हन, गरमत हन। गरमत हउआ बच्चा, हम दे रहा होते ना, अखिए फूटी रही हो। काम कर, ई बकरी उकरी छोड़ छाड़ के हाँक दे, और नहीं कह दे अपने बाबू के, जौने गोड़े लेके आए, वही गोड़े लेके चला जाए। नाहीं, ना ले जाइए, हम चराइब, हम मंगाए बाटी, हम खियाइब एके, और दुहब। एके छोड़ दे, बस इतने कहा थे। 2 महीना में बच्चा दे, ना छोड़ा। छोड़ के हकबी कि ना, एके पहले बताओ कि हम हाँकी। अब ज्यादा बोलबा ना, अगर एके हकबा त हम भैंसिया छोड़ के हाँक देबे, बताए देते हैं। एके छोड़ के हाँक के दे, 3-5 दिन कर, छोड़ के लेके जो, एके हाँक के पहले। ना हाँकब, और ज्यादा अब गुस्सा लगवाइबे, हम अपन लेके चली जाबे नैहरे। आई। ए चमगादड़ साले, अबे साले ये बेनवा हुर दे जो, काव छोड़ का, का रे? बाबू तो समझत ना है, चिल्लाई राजू, पे, पे। चिल्लाई तो माई ना चिल्ला नहीं जो ना। अपने घरे से पनौती लेके चला है ये। पनौती है वो। और का हो? ए बाबू, झगड़ा मत कर, चला हमने चली घरे। चलत है माई वैसे बीमार है, रहब ना हम। नहीं, ये खाना वाना बनावे को रहे दे, अच्छा बकरिए उकरिए रखे रहो भाई, अब का कही सकी थे। देखा, लाइन पे आई गेल ना। मेहरारू का आगे झुकई के पड़त है भैया। तो आज रहबो अब? नहीं भैया, राम न पाई जाओ ना। बुढ़िया के देखी ताकि जाओ हाँ, ना। तब ई गोड़े तुरंत चला जा। हाँ, जा तईने। अब आई तनी आराम कर ली, 2-4 घंटा तब जाई ते जाओ ना भैया। हाँ बाबू, पकौड़ी उकौड़ी बनाई ली, खा लिए तब जाए। अच्छा, जात है पकौड़ी बनाई तब। हाँ, जो पकौड़ी उकौड़ी बनाओ, हम ठंडा उंडा लेके आवत हई। हाँ, जा ठंडा उंडा ले आओ, हम पकौड़ी बनाई दी तब। हाँ, बनाओ। कहो बाबू। हाँ। काव खाई के पैदा करे रहे? बड़ी जिद्दी बा। हाँ? जिद्दी ना राजू, अब होई गयो, होई जवन है। होई गया रही ऐसा ही जवन है। अच्छा, तू आराम करा, जाती ठंडा उंडा लेके आवत ही, पी लिए तब जाया। ठंडा के साथे दुई ठे अंडा ले लिए। ठीक हो, ले आई, तो आ। ई माइन की आँख मारा सरऊ आयन, पनिया सरऊ ना पूछेन। हाँ, सरऊ ठंडा है, ना जाते हैं की, महतारी की।